जानती है बेटी, परउँ तोहार गवन परा है, तो चली जाबू घरे अपने। हाँ। आज आवा तोहका कुछ ऐसे हम ज्ञान के बात बताए देई अच्छी अच्छी कि जौन तोहरे जिंदगी में तोहका कामे आई। एका जान ल्या कि तू कसम खाइ ल्या हमार, हियाँ से गए के 6 महीना के अंदर चूल्हा तोहार एकदम अलग होइ जाई। माई, तू 6 महीना कहत हया, गवन थवन पठौनी के पहिले चूल्हा हम अलगाए देबे, पूरे घर में खरमंडल मचाए देबे। तू हमका अलग होए के कहत हया, हम पूरे घर में अलगा बिलगी कइ देब। ना अलगाए देन तो तोहार बिटिया ना है हम। बिटिया, आज एका तू कसम खाइ ल्या कि जितना तोहार मन से तू कमाए, तोहरे सास ससुर के पीछे कम खर्च होए और हमरे पीछे ज्यादा खर्चा होए। माई, तोहार कसम आटे, जितना हमार मनसेधू कमाए, सिर्फ हमरे पीछे, तोहरे पीछे, बाबू के पीछे खर्चा होए बस, चौथा आदमी के पीछे ना खर्चा होए। बिटिया, तू एक बात के आज और कसम खाइ ल्या कि तोहरे गली मोहल्ला के जितना लौंडा तोहका आँख मारे, तू बराबर जवाब दिहू और सबको शोषण किहू। माई, तोहार कसम आटे, तू आँखिन मारे के बात करती है, मौका मिले के बाद घूमबो टहरा करब, टिकियो चाट चाउमीन खाबे, और ओकरे बाद जौन जितना पैसा लेहे सब लूट के चली आओ। बिटिया, तू एक कसम और खा कि तू अपने नंदे और देवरे से ज्यादा अपने छोटके बहिनी के भाई के ध्यान देबू। माई, तोहार कसम आटे, तू देवर नंद के बात करती है, केवल मनसेधू छोड़ के सब भट्ठे कोलिया में जाए, सिर्फ नैहरे के ध्यान देब बस। बिटिया देखा, या ओरिजिनल सिंदूर के पेड़, आवाज ई तोहार हम तिलक कइ देत ही। आ जौन मेहमान ले आ रहन ना, वह रेडीमेड सिंदूर। तो हम तो ये कहा कि मेहमान के रेडीमेड ध्यान रखू, और हमारा एकदम ओरिजिनल ध्यान रखू। तोका जिंदगी में कतौ केउ फेल न कइ पाए, एका जान ले। जा। माई, तोरे चरण के सौगंधी आटे, जितना बात कहे हा सब ध्यान में रखब अपने हम। चला बिटिया, फिर जिंदगी में तोका ना केउ फेल न कइ पाए कबो। तो चला।